अम्मा, कैसे आज देखाई पड़ि गई, खेते गए रहू का? नाही नेतराम का अम्मा, खेते गए नाही रहन, खेते जाइत बाटे। का करी, दो तीन दिन से ठंडी बहुत परत रहा, अब गेहूं का थोड़ाई कहूँ गाँव रहा नाही, ठीक है, तो थोड़ी नाही पाए, भैंसिया हमार बिना हरियर खात नाही है। हाँ, तो सोचन कहन लाओ चली जाई यही अपने खेतवा में से थोड़े गेहूं तूरी लाई, पौवा पौवा काटी लाई, अब बाली के खवाई जाई भैंसिया के, टुकुर टुकुर ताकत है, बिना हरियर नाही खाती। अरे बैठो सुग्गा राम के अम्मा, तुहे बड़े दिन बाद देखेन, उहे बम्बई जब गए रहू, तबे तुमसे मुलाकात भई रही। ओकरे बाद 3-4 महीने दिन वराई के तुमसे मुलाकात भई नाई। बैठो थोड़े बतुआवा जाए, तब चली जायो। कौन हियाँ अभी अर हुआ था, वहीं बड़ी टाइम है। नाही नेतराम का अम्मा, चले दियो भैंसिया, अब बताई थे ना कि खूंटा ओटवा तूरी ढारी, हौदिया उदिया फोर ढारत, उल्टी ढारत, अब के जौन भैंसिया लइके आइन है, करियई बहुत खराब है। अब तुसे काव कही नेतराम का अम्मा, छपरा भरे कोरौनी नोची ढारी सु, जानियो? और जौन मिर्ची लाट है कि अब तुसे काव कही, जैसे लागत है कि ओका रखई नाही, तेरी बेचे पड़ जाई अब। ए अम्मा, मटरवा छौंके रहन, होई गए, ले आई? अरे नाही बड़का, अबहीं पेट बहुत पिरात है, अबहीं हम ना खाब आब। अबे खाए खोई ठिकाई पेटवा, तब हम कहबे ले आयो। अच्छा ठीक है सुग्गा राम का अम्मा। काव कही, तुहूँ के दियरा हुआ है, जाओ। भैंसिया भैंस भिड़ावे खे तुहैं। नाही तो कहत रहन बैठा सुताई लेती हूँ। अच्छा, जैसे मटर तैयार भई, पतोह बलाइस अंदर से, तैसे कहा तू जाओ सुग्गा राम का अम्मा। अरे नेतराम का अम्मा, रोडो पर रहे लागी तो दूर परत रहा, एही मारा नाई आए जाए पावत रहन, लेकिन अब आयन है, कहत हो कि बैठो तो बैठी जाई, 10 मिनट नाई रिसियाई जाबो। का कही भैया का भतार काटी तो नाहक कही दिहन। वह जनी अब तमन बोटी हमरे माई कही कही बैठी मटर छौंके ही। अब ये चली जाती तब खाई तो नहीं, तब एक प्लेट एनहु देवे के पड़ी। अरे अम्मा, छौंके रहे ना, बस सराई जाई तब नाई नीक लागी। ले आइत खाई लेतू, हमें औरो काम रहा, वो जाइत करीत। जब कही तब पेट पिरात बाटे, तो तोरे समझ में नाई आवत बाटे। समझतू नाई हमार बात तू, तो कही बादी में आयो, तो बादी में आयो। तो तहार पतोह भले न समझे, लेकिन हम समझित बाटे। देखित है आज तू कब तक नाई मंगावत है, हम बिना खाए लिहे जाब नाई आज। अरे सुग्गा राम के अम्मा, का बताई, भैंसिया तहार तुराई उराई लियाई, जाओ और का कही सुग्गा राम के अम्मा, सोचत रहन बैठते थोड़े बतुआइत, लेकिन अब अकाजू है घरहूँ कहिया, भाई चौवा चांगा हुआ सब के रे खवाए पियाए खटाई दियो, काहे से ठंडी बहुत है। अरे नाही नेतराम का अम्मा, पहले हटावे भिड़ावे परत रहा, लेकिन अब तो ले जाए खूंटा ओकरा में हौदिया धई दिहन बाटे, वहीं पैरा उरा पाला है, वहीं अपन कोयर वोयर डाल दी था, हौदी में भर दी थे, खाती है, फिर बैठ जाती है, फिर टाइम से उसके खाए लागत है, तो कौनो चिंता नहीं है। तो भले आज हमार भैंस तुराई लिए तो तुराई लिए, लेकिन हम आज मटर खाई के जाब। हेलो अम्मा, खाई लो, कब्बे से नहीं कही थे अम्मा ले आई, खाई लो, अम्मा ले आई, खाई लो, सराय ललाई जाई, अबे तो कौने लायक रही? माई हमार कहत रहन कि अब हम खाई लेब, हमार पेट ठिकाई जाई, बहरवा निकल के देख नहीं पावत रही, देख लेती तब लाउती। अरे, कहे के मतलब कि दुई प्लेट ले आए हुआ तू, बहरवा निकल के देखती तो हमहू रहन, सुग्गा राम का अम्मा रही, दोनों जनी खातिर ले आए हुआ तू एक एक प्लेट। नेतराम का अम्मा, तहार मतलब तो हम समझत रहन कि बहरवा निकल के देख लेती तो वही ना लौटी। तब का करी अम्मा एका? अरे पतोहा, नेतराम के अम्मा के पेट पिरात है तो का भाई? हम तो भाई है, इलाव अम्मा जो हम खाई। लियो अम्मा, लियो, खाई लियो। लेकिन अम्मा, चाहो धरे बाटी, होई जाए, पी लियो, तो वही लगे जायो। का कही मोरी मैया, भगवान ऐसन पतोह केहू के न दिए। मंगाए रहन 3 किलो मटर की भर पेट खाबै, लेकिन अब का तनी तनी खाई। अम्मा, तू कल आई यही लागे? भतार काटो के बिटिया नहीं कर, अब ले ना आइबा तो का करबो? ले हम वही लागे साथे खाई लेई। अरे, ये तुम गुस्साई काहे गई हो अम्मा? हम सोचन तोहार पेटवा पिरात है तो एक मारा पूछ लिहन। ये पूछे के रहा तो पूछबे न कियो, अब तोहरे पूछे का हुआ है? अच्छा ठीक है अम्मा, जाई थे तोहरो ले आई थे। अरे नेतराम का अम्मा, मटर तो भाई बहुत बढ़िया छौंके है पतोहा। अरे गलती किहन नेतराम का अम्मा, जौन तोहरे हियाँ तना दिन आया नाई हम, आई तो रोज छौंका छौंका पाइब कुछ ना कुछ। अरे नाही सुग्गा राम का अम्मा, ऐसन कौनो बात नहीं है। दोपहरिया भर पानी नहीं देत के कुल्ला पानी दे दे, हम पी लेई। जाने उ तब गई रहन चौराहा पहिया, तब सहता पान तो ले आयन। कहन छौंक दिया तो वह छौंकी है। नहीं तो कहियो तू से कह दी का कसम खाए लायक की कि कुल्ला चाय सवेरे नहीं दियत। लियो। अम्मा, लियो, लियो खाई लियो, चाहवा छान के लइके आइत है हम। खाए तो लेबै करब हम, खाए न लेब तो कहाँ चली जाब हम? काव बताई, काहे एतना अम्मा गुस्साई गई? ते भनवे से लगाए रही, मटरिया छौंक दियो, मटरिया छौंक दियो। और छौंक के कहन ले आई तो कही नाई ना लेके आओ, पियत पिरात है। हो थोड़ी देर बाद हम ले आयन तो एतना झल्लाई गई। हे भैया बहिनी बाबू लोग, हम तो समझ नाई पाएन, लेकिन अगर तोहरे सब समझ पाए होई तो बतायो कमेंट कई के, काहे एतना गुस्सान है। अरे नेतराम का अम्मा, एतना बढ़िया छौंके रही चटकारदार के काव कही। खाई लिहन राम दे, मजा आई गे मजा। अब जब खेते हम जाए कोई रोजे जाई थे खेतवा, तो वैसा रोडवे धई का आई, तनी कुछ मुलाकात होई जाई, आ कुछ चाय नाश्ता कई के तब लगे जाबे। धतवार काटो नहीं के, अब तू काहे हमें दुआरा बैठी पइबे करबो। अच्छा ठीक है नेतराम का अम्मा, चली ना, नहीं तो भैंसिया फोड़ डाली हौडिया। भतार काटो नहीं का, अब चाहे तू जाओ चाहे यहीं बैठी रहो, जवन हमार जाए के रहा तवन तो गईबे करा। अरे बैठो सुग्गाराम का अम्मा, काहे एतना जल्दी आनी है? नहीं नहीं, चली नेतराम का अम्मा, फिर आइब, जल्दी आइब। सैया हमार हो नथुनिया पै गोली मारे, सैया हमार हो नथुनिया पै गोली मारे। पतोहिया ये, ए पतोहिया! हाँ, हाँ, बताओ, बताओ का बा, मैं कौनो बेजा कइ दिया ना का? बेजा? बेजा तो तू इतना बड़ा बेजा करी है कि अब का करी हम? जानियो, ई बताओ, इतना महंगा मटर हम लइके आए हैं 3 किलो, सीधे 50 रुपया कहिया। सोचे नहाई कि भर पेट हम खाब और दुई जून खाब। तू वका, का बोलत, सुग्गाराम के अम्मा कहिया खवाई दी है। जब हम मना करे न दाई, तो तुम्हारे समझ में नहीं आवे चाही। तो अब बहिरे दाई निकल के देखे नहीं चाही कि है कि नहीं है। अरे अम्मा, हम नाई समझ पाएन अम्मा। तू दुई अर्थी बोलत रहे, यही मारा हम कुछ समझ नाई पाएन ना अम्मा। तो हम कहन लाओ गरमे गरम तुहें दे आई। अब हमें कौन पता है अम्मा कि बहरवा बैठी बाटी खाई करती। हाँ, हाँ, चलो ठीक है, लेकिन अब आइंदा ऐसा गलती हुआ नहीं चाहिए। जब कह दिया कि हमार पेट पिरात है, तब तू समझ जाओ कि हाँ, इनके लगे क्यों है। जानो? ठीक है अम्मा, ठीक है, अब हम समझ जाब, खाली इशारा कइ देबू, हम समझ जाब। हाँ, तो कहा ही आए रहन कि बिट्टी फोन करे रही, आवत है अपने घर से यहाँ, जानियो तो जाई दिन उ रहा है, ताई दिन नीक नीक ओका बनाए बनाए खवावे के बाटे। हाँ, तो ई बताओ, चौरे पिसान उसान है कि नहीं है? अम्मा, चौरे पिसान तो नाई है, रहा तो दिना चौरे पूड़ी बनाए ढारे रहन नौवक दिना। हाँ, तो चाउर बीन के पछुअर के धोए के फैलाए दियो, झुराए जाए, ओकरे बाद दे दो पीस जाए, और दालो धोए के झुरवाए के पिसाए लियो, जानियो काहे से उ पकौड़ी वकौड़ी बनावे कही। ठीक है अम्मा, झुरवाई के भेज दी थे, पीसी आवत है। तो फरा, सोहिना, बरिया, फुलौरी, कचौड़ी, पकौड़ी और गोभौरा, गोभी के पकौड़ी कुल बनावे थे, जानियो। हाँ अम्मा, ऊ तो बनइबे करबे। का करी भैया बहिनी बाबू लोग, हमरे जीव के जान लो एकदम नरक है नरक। खाली एक ठो हमार परान नाई निकरत है कि निकरी जाए। वह एक जनी जो हमरे आवत है ना, कहे नाई चाही भैया, बिना पकौड़ी के वह चाय नाई पीती कि चाय पी लिए। अगर दिन भर में चार पांच चक्कर वह चाय पी हैं तो चाहे उन्हें नून बरिये छान के दियो, लेकिन कुछ ना कुछ दियो उन्हें चाय के साथे। अम्मा हो। का हुआ रे? अम्मा, अम्मा करती आलू का परोठा बनाई दियो। अब तुहें आलू का परोठा ना, अब तुहें इलाका बनाई देत बाटे। हाँ, एक जनी वैसे ही आवत ही भूजे खाए हमें, ऊपर से एनहू आलू का परोठा बनाई दियो। रोज तो तुहें कुछ ना कुछ छनुए चाही, सारी आदत वही अपने बुआ के पाई गयो है। जाने कहूँ गुजर बसर होई ना, एक बात तू जान लियो। जौन में हम उन्हें झेलित है ना, तुहें तहार मेहरारू झेल नाई पाई। राय दो ना बनाओ, जाई तो हम दादी से कह दियो कि कहा थे कि बुआ तहार आवत ही हमें भूजे खाए। तू चिढ़ गयो ना, चिढ़ गयो। नाई, नाई, हमार भैया, ऐसन कौनो बात नाई लल्लू। हाँ, अब वही सब्जिया में से चार आलू निकाल के मीज के ना, और तुम्हें बढ़िया परोठा सेक देत है। अरे, हम ऐसा मजाक करत रहे कि कल्लू हमरे चिढ़ गए, सही तू चिढ़ गयो। अरे मम्मी, हमहू मजाक ही करत रहन, लेकिन परोठवा बनाई दियो, नहीं तो हम दादी से कह दियो। बनाए तो दिया बच्चा, लेकिन कौनो न कौनो बहाना से तुम्हें कूटब हम करिए रे। पता नाई कान कहाँ हमार बिटिवा रहि गई। कहत रही अम्मा सबना चौराहवा पहुँच गए बाटे, अबहीं आए नाई। अरे पैदल आवत होत इतनी दूर से तो बोली का आई जात। अरे बिट्टी, ई का हो? ना दमाद राम, ना घर के केहू लइके आवा, ई तू अकेले आवत रही हो? काव कही अम्मा, फोनवा में तोसे कुछ नाई कहा चाहत रहन। एक बिटिया रही और सब कही रहा कि अबकी बेटवा होई, लेकिन बिटिया होई गए तो सब बहिन सब है। बस हमार बिटिया, बस, बस, अब जौन बतायू तौन बतायू, अब दोबारा जबान ना हुमास्यू। टोला पड़ोसी जान पइहे तो बड़ी बेइज्जती होई, जानियो। हम बहुत बड़की कही हमार बिटिया बहुत रजवाड़ा घरे बाटे, और तहार भौजी न जान पावे बच्ची, न जानी पावे, तनिको जानी न पावे। बस अब एका बात यही ऐसे दबाई दियो। पहुना का कहिन? पहुना कहत बाटे कि हमसे नाई मतलब बाटे, कहते रह पाओ तो रहो, नहीं जाओ। अब बूढ़ा का कहत बाटी? बूढ़ा का कहिए अम्मा, बूढ़ा तो वही अपने बड़की पतोहे के बात सारा मानत ही, उन्हीं के साथे अइहैं, जइहैं। अरे दोनों जनी उ मेर गांठ जोड़ के चलत ही कि का बताई। और जौन हमरे जनी नंद है, नंद हमरे इतना बोली बिसेड़ी सुनावत ही हमें, और ओकरे बाद कही हमें समय से खाना चाही, पानी चाही, चाय चाही, हेन चाही, तेन चाही। बताओ, नान भरे के लड़को क्यों नाई पकड़त है? हम कौन मेर के काम करी, कौन मेर हम सबका खाना पानी बनाए के दे? और ये कहत बाटे कि बनाए के दियो, तहार गर्ज कहे तो तू बनाए के दियो। तो बउरही तुहे एक काम करे के रहा, ठीक है? कुछ नहीं करे के चाही, लड़का लेके बैठ जाए के चाही। और कहे के चाही जब लड़का पकड़बो तब वही लागे खाना पानी बनाइब, और नहीं कुछ नहीं करब, ऐसे बैठी रहब। एक दिन ऐसे करे ना है अम्मा, हम लड़का लेके बैठ गए, हम कहें जब के लड़का पकड़बो तब हम खाना पानी बनाइब, नहीं तो हम नहीं बनाइब खाना पानी। हमरे जेठान कुछ देर अगुवरी, ओकरे बाद बूढ़ा कही जाओ बनाई डालो जेठान से। जेठान हमरे गई सब्जी भात रोटी बनाई, ओकरे बाद सबका खवाई पियाई, अपनो खाए पीनी, धई उठाई गई, सोई गई। हमें खातिर दुई ठो रोटी तक नाई धरी कि हाँ धई दिए। गए देखे तो नीचे जरा जरा इतने भात रहा। 10-11 बजे रात के जब भूख लागी तो हम कहे लाओ देखी काऊ धरे ही कुछ। तो गए देखे जरा जरा इतने भात रहा, तनिक भर सब्जी रहा, खाहू भरे का मन नाई भवा। अच्छा ठीक है बच्चा, ई बात यहीं दबाई दियो, केहू से कहे लायक नाई है, नाई यही भौजाई तहार बिहान ताना मरी है, जानियो, केहू तहार भला नाई चाहत है। ठीक, केहू से बात कौनो हुमासू ना हमार बच्ची, और ना केहू काने तर जानी पावे केहू। ठीक है अम्मा, यही मारा हम फोन में तुमसे नाई बतावत रहे कि फोन में जब बताइब तो कहूँ भौजी सुन ले, रिकॉर्डिंग फिकॉर्डिंग होत रहे, तू ना जानी पाओ, तो हम कहें अब जाइत बाटे अम्मा से, तब अम्मा से मिल के तब बताइब। नहीं, नहीं, तू बिल्कुल टेंशन ना लियो, बिल्कुल तू टेंशन ना लियो। अबहीं हम जिंदी है, जानो। अब चुपाई मार के यही रहो, यही करो, यही खाओ। बिटिया का नाम लिखाई दी तो पढ़े जाई बिटिया। अब वो आपन देख लिए, देख लिए आपन। और जो ये दामाद राम है ना, ये नका तो हम पसाई लिए वही लागे, अब काव कही जैसे पियर मनई पियर है ना, ऐसा हम पियर दिया। बाप रे दादा, तू बनाओ, घर भरे खवाओ, और वैसा बनाई ले तो तुम्हें खाना में ना पूछे, खाना में तहार हिस्सा ना धावे। बताओ ले हाल, अब बनावे खाए कुछ दिन बूढ़ा का वनहु के खाए लिए दो, ओकरे बाद जब दोनों जने बाझी ना, तब तमाशा देखो। यही के मारा हम चली ना आए हैं अम्मा, कि अब रह लिए दोनों जनी अधिक अउरे महिया फैला हरे। ठीक है, अच्छा लाओ हम ले चली, लड़कवा लेके बहरवा बैठी, ठीक बाटे, नहीं तो जनते उनाई देवालन के कान होत है हमार बच्चा, केहू से केतनो मन मिली लेकिन गाँव में कोनो बात ही न बतायू। आही रे मोरी मैया, बताओ ले हाल, हीरा जैसन बिटिया। पतोहिया रे, ए पतोहिया। हाँ अम्मा बतावा, आई गएन, आई गएन अम्मा, आई गएन। अरे आए ना आई गयो, ए तहार बच्ची आई बाटे। ठीक है, लाओ पानी दाना दियो, चाय पानी पियाओ, कुछ बनाए खवाओ। अरे मोरी मैया, लु, लु, लु। अरे, ई तो हमरे बाबू आइ गए, छोना आइ गए, लल्लू आइ गए। अरे हमार दादा रे दादा, लाओ, लाओ, लाओ बच्ची, लाओ, लाओ दादा। ए भैया, भैया, लला, जागो हमार बाबू। अच्छा ए दुल्हन, ला हमार लड़का दियो, जाओ फट से तू चाय वाय बनाओ, कुछ गरमा गरम पकौड़ी उकौड़ी बनाई दे, छान दे, दो ठे खाई लिए बच्ची। अला हम लेके चली बहिरे बैठी। हाँ, हाँ, अम्मा ठीक है, हम जाइत है, हम जाइत है दादा, अपने सुग्गू मुग्गू खरती हम जाइत है, बनाइत बाटे। भैया, हो देखो अपने केतना कुले गोहूँ बोवा है। देखो हमार भैया साग खइहैं, हमार भैया सेब खइहैं, संतरा खइहैं। का करी भैया बहिनी बाबू लोग, खावा नाई चाहत रहे लेकिन खाए परा हमकरे समाने। हमें जान कहूँ टोना वोना मार दिहिस कि नजर वजर मार दिहिस, पेट तब से दाबे है पिरात है। तनी पतोहिया बोलाई, एक गिलास माठा वाठा तनी भर दई दिए, हाँ, नाई तो नेबुआ बुआ घोर के दई दिए, पी लिए, ठीक आई जात। ए पतोहिया, पतोहिया रे। का हुआ अम्मा? अरे बच्चा, पेट पिरात बाय बहुत। हाँ, हाँ अम्मा, समझ गए, समझ गए। भगवान आल औलाद दिए, बेटवा पतोह दिए तो हमारी नहाई। देखियो, तनी भर बोलाए दिए, कहेन कि पेट पिरात है तो समझ गए। अब चाहे नेबुआ नून पानी घोर के लेके आवे, चाहे एक गिलास माठा लेके आई। भैया बहिनी लोग, तोहरो सबके पतोह इतना समझदार हैं कि थोड़े कहो ढेर समझाए। हाँ, अबही कुछ लइके निकरी नाई। ए दिहन, का समझ गयो? केहू तोहरे लगा बैठा होई। हमरे लगा के बैठा बाटे, तू ऐसे देखत बाटियो, तो बताई तो पेट पिरात है, तो समझ में नहीं आवत है। अरे अम्मा, सुबहिया अपने तो कहत ही रहू कि जब कहीं पेट पिरात है तो जान जाओ कि हमरे लगे केहू बैठा है, कुछ लावे के नाई है। हे भगवान, भगवती माई, ई कवन बौड़न पतोह मिल गई है हम्मे। जब समझे तब नाई समझी है, और जब नाई समझे तब ये समझती है। कहो, खीस निपोरत बाटे, तोहरे दिमाग नाई है का? अम्मा कब से नाई बोलावत, हमार पेट पिरात है, तू यहाँ बैठे हम मिचकुल्ला मारती हो, चाउर बीनती बाटे। अरे नाही बच्ची, सुबहिया ही ऐसे पूछन मटर छौंके रहन, तो वह आए रही बहिरा काकी, उन्हीं से बतुआत रही अम्मा, तो हम लइके जाए पहुँच गए, तो हम बोले लागी बदिया महिया, कहा थी जब कही थी पेट पिरात है तो तू जान जाओ कि केउ है हमरे लगे, तो कुछ ना लइके आवा करो। हाँ, तो एमा तहार गलती है, जब बार बार कहा थी तो जाके देख लिया चाही तुम्हें। अरे गलती होइ गई बच्ची। हाँ, गलती होइ गई। ऐसे गलती करा और गलती की माफी मांग लिया करो। ऐसे तू मम्मी परेशान कइ रहत बाटू और चल तू वहाँ हमें सिखावत बाटू नहीं। का होइ गए बच्ची, का होइ गए? नाई, नाई, अम्मा बताओ इनके, ये तना मन बड़ बाटी, ये तना दीदा चप्पर बाटी। तू पिया पिया बहिरे बोलावत हो और ये अबहीं तक उठी नाई आए, बहिरे से देखित बाटी, तो घर में बैठी चाउर पछोरत बाटी, बड़ी पछोरे वाली भई बाटी। बताओ ले हाल, जब हमरे रहे पे हाल बाटे, और हमरे ना रहे पे तोहरे साथे काव करत होइहैं? अच्छा तो का हो बच्ची, हम जाने नु काहे नाई ना, कौने नाते नाई गए रही, इतना नाई चिल्लाए चाही जानू। अरे अम्मा, हम तू ही घर की बोली था, तू ही हमें कहत बाटे इतना चिल्लाए नाई चाही, हम पकड़ के इनका झोंटवा ना और चोर हम घुरिया से दिया वही लागे। हाँ। आखिर बच्चे हम काव कह दिहन बताओ, अब जाइत दियाइत ना अम्मा कहिया। बस इतने कहे चुप्पे रहियो, जबान तहार निकरे ना, पकड़ के बा बनाई दिया बाबा। हाँ, तनिको बड़े छोट का इज्जत नाई है इनके अंदर, वहाँ सुनी नाई, यहाँ टप्पर टप्पर बोलत हैं। करे बिट्टी, तो करे है बड़ा छोट का इज्जत, मने तोसे केतनो बड़ी बात है, और तो करे इतना तमीज नाई, लटर लटर बोलत है, जौन पावत है तमन। अम्मा तू चुपाई मारो, जानी कि नहीं, तू ही अन्हे इतना बढ़ाए बाटू, नहीं हमरे सुअत ना, तो अन्हे हम एक दिन में तर कई दिए। अच्छा है, जवन ते बोले तवन ते बोले, अब बोले भर ना, जाने कि नहीं, अतरा बोले को तो जल्दी अपने घरे जा भाई, बोल अपने जेठ जेठान को, सास ससुर कहिया, जाने कि नहीं, हमरे घर के ते फैसला करना। अरे अम्मा, इतना भौजी कोर से तू बोलत बाटी? काहे ना बोली, काहे ना बोली बताई? आई हो तू मेहमानी करे आई बाटे, तब से तू इनके घरे, उनके घरे, उनके घरे छू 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 करत बाटू। सारा कामों के ओकर बाद तहार लड़को देखत हुई, खाना पानी खवाइस पियाइस। चार दिन के लिए आए हो मेहमानी, ओकरे बाद चली जाबो, बाकी दिन उहे तो देखत बाटे हमार सुख दुख। अच्छा, हम रहे तो नहीं देखत रहे, नहीं? राय दो ना बताओ, हम कुल जानित बाटे, जो में तू भूजत रहू, एको काम सुतारे करत रहू। जब से पतुआ है, तब से हम चूल्ह छोड़े ना है, नहीं हमार चूल्ह छोड़े नसीब नहीं होत रहा, कि तोर बैठ के खाए ले सुख से। ठीक है, ऐसा है तो हम जाइत अपने घरे चली जा, हम नहीं रहब यहाँ। रहो चाहे चली जाओ, लेकिन इतना अपने पतोह के खिलाफ नहीं सुन पाई, जानू कि नहीं? हाँ, गलती कर दी तो हम डांटित बाटे, और गलती करे तो तू डांटो, लेकिन बिना मतलब के पक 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 ना बोलो, जानू कि नहीं? अरे मोरी मैया, ई हम का सुनी थे ददाई? नाही अम्मा, ऐसन कुछ न कहो, हमार गलती रहा तबे बच्ची बोली हैं, हमें चली जाए चाही, कहीं देख लिए चाही अम्मा काहे बोलावत हैं। अब हम जाई तब हम नहीं रहबे, जाई तो अपने घरे से नहीं, हमार घरे बाटे, भले सब बोलत बाटे, लेकिन ऐसन तो नहीं क्यों कहत है। नाही बच्ची, ए, नाही, अबहीं ना जाओ बच्ची, अबहीं ना जाओ, अबहीं रहो। ठीक बाटे, महतारी हुए, दुई बात बोल दी तो इतना नाही गुस्सा चाही बच्ची, ठीक बाटे? नहीं, नहीं, रहे दे, रहे दे, जा, जाइए, इनके बहुत जवासी है ना, तो जाइए। अम्मा तो चुपाई मारे रहो, ना बोलो अम्मा, बच्ची हुए बोल दी तो का होई गए? का होई गए मम्मी? कुछ नहीं, चलो घरे चला जाए बच्ची। भैया बहिनी बाबू लोग, हमार सास ऊपर से कड़ी बाटी, अंदरवा से बहुत नरम बाटी, बहुत नरम दिल के बाटी। अच्छा बुरा इनके समझ में आवत है कि नहीं, बिटिया के लंग से बोलई है, ये न्याय करत ही। भगवान ऐसे सबका सास दिए।